अरे हे लाला, अरे आओ खनवा खाए ले भइया, दिन भर होइ जात हमार लड़का खाना नाई खात है, दिन भर अनुवदिये करे रहत। अरे भइया आओ खाए ले। अनुवदिया किहा रहत है? हाँ। वसे बड़ा अनुवादी तो तू किहा रहत ही रोज। का होई ग हो? का होई ग? हाँ। देखो भौजाई, हमसे उल्टा बोलेउ ना। तू उल्टा ज्यादा ना बोलेउ। हम उल्टा ज्यादा ना बोला? हाँ। मने सुबेरे बहार के हमरे मुहारे पे तू काहे फेंक देती हो? का फेंक दिया ना, का फेंक दिया ना? उसियारा फेंक देती हो। उसियारा हम फेंक दी था, इतना आन्ही आ रहा, उड़ि के चला गए वहीं, तो हम का करी उनमें? हाय रे बाप, 4-5 दिन से इतना तेज घाम किहा है, बयार चलता रहे, कहाँ आन्ही आएगा? तो तोहरे मन में ई काहे शक है कि हम लेके गए, का हमें कौन जरूरी है? कौन जरूरी है? हाँ। तो गाँव के आदमी लाके हमरे मोहरो फेंक दिए, जब बगलिया तहार घरा है तो। हम नाई करन और ना, ठीक है, हमरे चिल्लाओ ना ज्यादा आजकल। थाना पुलिस करब तब समझ में आई, तू बहुत नौटंकी करे लागी, अपने मन का होई गई हो यार, कहा नाई मानत हो। तोहार कहा मानी, तोहार कहा मानी हम? हमार कहा ना मनबो तो गाँव गड़ी कहा मनबो? एक बात बताई दी, हमरे लगा चिल्ला उल्लाओ ना, हमार आदमी कहाँ कमात है जानत हो? अरे जानी थे कि दुबई कमात है तो तू अपने दाग रहे हैं हमें। अब चला जाओ ना, 376 लगवा के और जेले भेजब, मैं एक रोटी खाबो, एक समझ लिहो। हे भौजाई, हाथ जोड़ी थे, ऐसन करम कब्बो न किहो, ठीक है? ओकरे बाद में यहाँ तू उसियारा ना आए, अपने लड़का खगाए दियो, तब्बो हम कुछ बोले ना आई। हाँ, हाँ, जाओ, जाओ, अब दोबारा चलाइबो ना तो समझ लिहो।